होए, बैठा दे। अच्छा, तुमको पता होना चाहिए कि हमारे ड्यूटी में हम लोग कितने कड़क रहते हैं। अरे साहब, तुमने इतना कड़क कोई है? क्या? अरे, लोनिया नहीं, लौनिया होता है। हाँ, तुम्हारा कोई लौनिया लगाई गई है बाबू। Yes, yes. अपने बच्चों को लगा दो। ईमानदारी की मिसाल में लगा देते हैं बाबू। तो हमने सुना है दुल्हा बप्पा जो है, यस सर। तो मुंशी जी समझाने से तीन छगड़ी खोल लेंगे। बाबूजी सरासर निर्दोष है। अच्छा। बेकसूर है, कोई दुश्मनी के जरिए से काम करताओं को देख करके जलता है, इसीलिए किसी ने आपको कंप्लेन तो लिखवा दूल्हे के बाप को, दूल्हे के भाई को, दूल्हा के जीजा को, यस सर जी। जितने बाराती हैं इनको छोड़ दो। जी बाबू। और ये तीन आदमी को you are under arrest कर लो। अबे बता दीजिए कड़काई के बारे में हमारे। बताए कौन इतने कड़क हो जौन थाने में बिल्कुल हंगामा खड़ा कर। शाबाश। 3 दिन रुको, चौथे दिन तबादला करवाए। तबादला होता क्यों है? एक मास का छोड़े नहीं, बदमाश के करीब नहीं गए। सारे बदतमीज, हम लोग बदमाश से डरते हैं। इज्जतदार हो। अच्छा। कोई बदमाश के मुँह नहीं लगते हो। Yes, yes. जहाँ चोरी कर लेते हैं, तहाँ 6 महीने के बाद जाते हैं। अबे इसीलिए मुंशी जी, यस सर। आज तक हम लोग कोई जबर के करीब गए? कभी नहीं। कोई निबर, कमजोर, हैरान, बीमार, लाचार, अंधा, लूला, काना को छोड़ा? अरे वो तो आपके बड़प्पन है बाबू। इसलिए उनके ऊपर जुल्म ढाता हूँ कि वो अंधे जो हैं, देख नहीं पाते हैं। ना ही तो ये दुल्हा बप्पा बेकसूर निर्दोष है सर जी। अच्छा। क्योंकि इन्होंने ऐसा किया, कोई भी व्यक्ति को नाराज नहीं किया है। अच्छा। ना कोई भी व्यक्ति इनसे दुखी है बाबू खाली जी। साइकिल दहेज नहीं। बाबूजी, ये सरासर नाइंसाफी है। नाइंसाफी है। इल्जाम लगाया जा रहा है दूल्हे के पिता यानी मैं झूठ बोल रहा हूँ? झूठ नहीं बोलते बाबूजी, लेकिन दूल्हा के पिताजी बहुत शरीफ आदमी हैं। तुमको कैसे मालूम? क्योंकि हम लोग आते जाते रहते हैं, मिलने जुलने वाले लोग हैं। मिलने जुलने वाले। कौड़ी दहेज मा नाहीं लिहिन है। अरे, चल, ये फूटी कौड़ी की बात कर रहा है। काहे? कितना दहेज लिया है? कुछ नहीं लिहिन है, जबरदस्ती कबुलवावत हो हमसे बाबू। अबे, 15 बीघा जमीन, 3 किलो सोना, 9 लाख रुपया, छह अलमारी, चार भगोना, पाँच बक्सा, तीन कूलर, चार फ्रिज, एक चारपहिया गाड़ी। कितना दहेज लिया है? बाप, कोई गलती से आपके गांड फूंक दी सर। अरे वाह। दिया। हाँ, कोई गलती से आपके कान फूंक दिया है। यस। दूल्हे के पिताजी ने दहेज नहीं मांगा है। हाँ। प्लस जो लड़की वालों ने मुट्ठी बांध कर दिया, लड़का वालों ने स्वीकार कर लिया उसको। अच्छा। उसको इनकार नहीं किया है। वाह। बहुत अच्छे आदमी हैं। बहुत पक्का माहिर लग रहा है। यस सर जी। बहुत अच्छा घूसखोरी करता होगा। घूसखोरी में पहले ले जाएंगे। अरे होई बाबूजी, बेकसूर है। बेकसूर। नहीं दे के मामला समाप्त। 50,000। ज्यादा है। 60। गरीब है। 65। बप्पा तुम्हारा कमा के दीन है। चल, हमारे तरफ हो या इनके तरफ? तो दुल्हा के बप्पा से अत्ता मांगिहो, खटिया खड़ी बिस्तरा गोल हुई। तुम्हारा मतलब क्या है? ज्यादा ना, दुल्हा के बिहाव के लिए लड़का कैसा है? हाँ। 2100 ले लो। 2100 में क्या होगा? अत्ते में क्रियाकर्म। कार्यक्रम। कागज चेक करो, कोई हिलने की कोशिश करो, भून के रख दो। पकड़ लो।